साथियों नमस्कार, ये शायद मौका पे हम लैंड कर रहे हैं। ये पीपा का पुल है, ढेमवा घाट, वही ढेमवा घाट जहाँ सब चला जात हैं। बाप दादा चला गए हैं ढेमवा घाट में, वही ढेमवा घाट के पीपा के पुल पे हम खड़ा हैं। तो पीपा का पुल बहुत मजबूत बना है, बहुत भारी भारी गाड़ी नाहीं अउती जाती, बस पिकअप, खाली गाड़ी, बोलेरो, टेम्पू है भाई, बैटरी का टेम्पू निकाले में बड़ी मजा है। बहुत बढ़िया भा बनिगा। बाकी हमारा कहना है जौन ढेमौना का पुलहा बनाइन ही ठेकेदार के लिए कि जहिया से चली गइला ढेमवा पुल बना के, जहिया से चली गइला अरे ढेमवा पुल बना के, अरे रस्ता गा सब अब फाट हो। अब का ये ठेकेदार भइया ई का कइला, अरे जनता के करम गवा फाटी हो। ए भइया, जनता के करम गवा फाटी हो। अरे देखत है ढेमवा के पुल है, पीपा वाला, यपहै गड़िया जब निकरत ही ना, यपहै जब गड़िया निकरत ही तब ई जैसे ट्रेन पे बैठा हो, झर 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 ऐसे चला करते। ट्रेन वाली फीलिंग आवत ही, ट्रेन वाली, ट्रेन वाली फीलिंग आवत ही। बाकी अब है चलन बहुत आराम है, बहुत बढ़िया है। बाकी कहा गया है कि मरते ढेमवा जीते ढेमवा, देख तमाशा ढेमवा का। बाकी ढेमवा घाट आए भइया, बाप दादा हियें चला आए, हियें चला आए, नाई के हियाँ से घरे। हाँ, तो एका ध्यान रखो, बाकी मुस्कुरावा करो कि ढेमवा घाट में हो।